हे दखिनहा हो, देखो दादा, घिसावन के कैसे नेबुआ लदा है, ये मोरी मैया हो। अरे जिज्जी, तू कुलवरिया ताकत चलत हू का? बताई तुहैं, राम धे एकदम आगे ना ताकत चलबो, बिल्कुल से तू चकर मकर यहाँ तकते चलत हू। चली पेड़वा तरा देखी तो। आई रे बपई हो, देख दादा, तबै बजरिया में लैला जात है, रोज बेचते है, बहरिया से गहुराते आवत है दादा ई। तबै हम कही कि ऐसा इनके का बात है, मने हुआ देख, बैठी अचार बनावत रही इनके मेहरारू बहिनी, अगर हम तनी अपने झिनको बुलावे, तब देखे महर महर महकत रहा, त हम कही कहाँ ये नेबुआ पाई गई। जानी नाई दखिनहा, हम पूछबो किहन कि मने नेबुआ कहाँ पाई है, तब कहती हो हमरे नैहरे से आए रहा। ये सब जानत ही ना कि बताई जब तो ये सब पहुँची है जरूर। आई नाई जानती कि जहाँ नाई तहाँ हमरे सब पहुँची रही था। आ जाओ जिज्जी, देखत हऊ दादा ई, अरे मार गुरिया लदा है हो, हमरे सब बैठाई थे जरे जाए बढ़ई नाई आवत, तो ये मटिए नाई ठीक है। अरे नेबुआ देखत ही केस फरा रे, कादगिया नेबुआ हुआ, बढ़िया गर्मिया में जानत ही, ऐसा ही 10 रुपया मिलत बा। अरे हमरे कल्लुआ के उल्टी होत रहा, अरे बहिनी गए ना ना, 20 रुपया में मर काटा दुई नेबुआ दिहिस हो, दुइयो दाई पियावे भर का नाई भर। अरे हाँ, ऐसा ही ठंड ठंड पानी ले लिया, एक ठो नेबुआ गा डारो बढ़िया, और हल्का चीनी और नमक डाल के पी लिया, तो पेट एकदम राम दे कही तो सरसर हो जात है। और जान लियो, खाना ना खाओ, लेकिन एका पिया करा, और ग्लूकोज हो जात है, देहिया में पनियो कमी रहत है, वो हो जात है। लेकिन इतना महंग है 10 रुपया नेबुआ दादा ई, एक नेबुआ मिया जानी ना पड़ी एक लोटा में। अब आई गवा गवा तुर लेवा जाए, और लपेट के पानो महन काव कहत ही हो, सूती कपड़ा में धई देवा जाए तो चली दो चार रोज। नहीं है दखिनहा, तोरे फर्जिया है, वही में आपन धई दिया परा रही। ये हमार जिज्जी, हमरे फरियाज कहाँ है हो? हमरे फरियाज वरियाज नहीं है। ये जान लाइटिया में लगाए चार्ज करे तू, ठंडा ठंडा पनिया आई से तरह यहाँ पिए थू दिया थू, माने का हुआ? आ जाओ हमार जिज्जी, फ्रिज हुआ, जाओ बहिनी, तुहू बाटी फर्जिया फर्जिया कहा थी हुआ, कही हमरे फर्जिया का हुआ? फ्रिजिया ठीक है कहा थी, अरे धई दिया तो अपन चली हफ्ता 10 रोज, एक एक ठो चाहे घोर के पियो चाहे दो ठो पियो, ले चलो वहीं धई दिया। मम्मी रे, ए मम्मी। अब लिया बड़की जिज्जी तो झिनकुन गोहरावत है, पिछुआई ले का ददई। का जानी काहे पिछुआई ले था, जरे जात है। अब मने खाना दई कारण खाते रहा, कहे नब्बे उता है, अब मार पिछुआई ली है। मम्मी रे, यहाँ तय आ हूँ, वहाँ पापा घर ही रहत है, कहत रहे अम्मा तहर कहाँ गई हैं? ये वन्हे तो अपन तहर घूम के आए हुई हैं, अब वो खाए खेलत हुई हैं, वन्हे का करे, वन्हे कुछ जुहावे के रहत है। अरे लावे के रहत है हम्मे, चाहे जहाँ से लेके आई, वन्हे नहीं लावे के रहत, 10 दाई कहे नेबुआ लाई धई दो घर में, लाई धई दो नेबुआ, और नहीं सुनत है, तब हम्मे यहाँ आई पर आने। तब जा यहीं बुला लाई पापा का। अरे नाही भैया, चलो चलो, हमरे सब आवा जात है। अरे खेत बाड़ी देखा जात रहा है अपन, वो देखा जात रहा कि नेबुआ मने पाक वाक है कि नाही है, कौन पेड़ है, कहाँ से लाई है, बैठाई ना, वो ताका वाका जात रहा। चलो तू घर, अब्बा हमरे सब आई थे। जल्दी आवत जाई तोहरे सब। अब हम चले थलाई, हम पापा के पठाइब, कि जब वहीं अम्मा है नेबुआ के खेत तक तरे उनके। ई भगवती गाड़ी झगड़ा लगाई दे। तो चल हम उता है, चल, चल घरा, आई गए। हम चले तो जल्दी से आओ घर, ना हम पापा बुला लेके आई। राम दे लड़के जो कचुआ जाते एकदम पीछन करे रही है, कहाँ आवत है, कहाँ जात है, इतना सयन के नहीं पीछा करती। राम दे अब्बा जब जाए कह दिया, तो हमरे कहीं जा गई यहाँ बार चोरावे लुकुआवे, और हम जान जान पर देता नहीं है, और नहीं जानते कि कहाँ करो, कहाँ करो, कहाँ करो, तो लाइक लाइक धरत है। ये जिज्जी मर्दवा ऐसा होता है, 10 दाई हुरियाए रहा, हुरियाए रहा, वनके नाई सुनाई परत है। और जब ती कपड़ा लाई धरबू नहीं, तब ती वन्हे कहाँ करो, कहाँ करो। या देखी ना, तब तूर के देखी, मने रसा वसा है कि दुनिया भर खाली झप्पा झप्पा फरे है, और ना रसोई तो कौनो काम का होई जाता, मने रसर बताओ ना पिए मिली, ना अचार नेबुआ खाए मिली। हलिया तूर तो लिहन एक ठू, अब एका चीखी कैसे? अरे जा जिज्जी, हम लइके चली थे, चिमटिया से काट ले, चिमटी लिहे हैं। अरे चिमटिया से धइके हींच दे, ऐसा तूर दिया अब, ऐसा टूट जात है। ये कटा जिज्जी नेबुआ कि नहीं कटा? ये बहिनी बड़ा प्यानदार लइके चला थू, चिमटी उमटी लगा तू धइके, अरे ये तो नहीं देखा थू कटी गा। ये तब चीखो देखो कैसा ना खट्टा है कि मीठा है, कैसा ना चीखबू। आहा, तो बड़ा खट्टा है ये ददई, हमार तो दहिया गिनगिनाई गया। अरे बड़ा रस है महन। ये जिज्जी हमरे मुँह में पानी आवत है, राम दे कही थे, हमरे सब रहन पहिले इतना खवैया रहन, जंजीरा ले लिया जाए, दो दो तीन तीन नेबुआ एक दहिया बैठे हम खाई लेत रहन। अब देखे ददई दहिया भर गिनगिन गिनगिन करे लागत है। ये बहिनी तब जाने नहीं, पहिले खवैया वैसा रहा, बचपन का खवाई जस रहा था, बड़ा हुआ नहीं खाए वाए मिलत है। ये कही तो सरबत तो भले पी लियो, अचार अचार भले बनाई लियो, इस तो नहीं बस का दादा, पूरा रउआ रउआ खड़ा हो गया। आहा, बड़ा रस है दादा एमहन। कहाँ जाई, खाओ नाहीं पाइत है, और धइका चूसा जात है, रस है, रस है। इनाई और तूर ली लइका चली, हमरे मुँह में ऐसा पानी आवत बा। दखिनहा, तू खाबू? हला तू खाई लियो। ए नाही जिज्जी, हम एक्के लागे खाबा, अब लइका चली तो हम घर ही खाब। जिज्जी तो पाक पाक देख देख तूर लियो ना, अब चलो तूर लियो आजा। है ला जिज्जी, झवन तूर तूर बिल्कुल से धरे रहा पाक पाक, देख देख, और चलो आधा अधिया लिया जाए दोनों जनी। एहन पेड़ा तरे जावा कर, देखा कर के तूरे नाई। और एनहन का राम ध्या कही था कौनो जाति न नाई, हमही दौड़ दौड़ पेड़ा तरे आई, तब भले आई जात है। और पैसा जैसा लेके जाब तैसा हो, घर भर मिलकर ले ली है। कहिया हमरा सब मेहनत करे रहे। चली तूर ले आपन नेबुआ, कल्ले में ले जाई, थोड़े बेच ले, बतैबो ना करे घरे। हम इतना मेहनत करी था, पौता ना है ना पैसा धई लियो। अरे जिज्जी, बुढ़वा आई के ददाई, अब का होई ददाई, यही पेड़वा पटकी है हमरे सब, अब ना उतारहिन भर का है, ना अटकहिन भर का है। अरे दखिनहा, अब तो गजब भई, अरे बहिनी लुकाओ कहूँ वही पेड़ तरे। अरे ददाई हो, बुढ़ऊ नजर में आऊ नाई है। आई रे दादा हो, हे देखो, ई कवन नेबुआ के झउआ तूर डारी ददाई, आय? कौनो देखाता तो नाहीं पेड़वा तराई नेबुआ, कवन सुलगाए दिस एक झउआ, अब का बताई हम। वो 10 मिनट ताई चला गयन घरे, और मारी से झउआ सुलगाई नेबुआ लइके चला गा का जानी कवन, और तूर कर। कौनो नुकान उकान तो नाहीं देखी तो। कहूँ कौनो देखाता नाहीं है कि नुकान उकान है। चलो हटाओ, चाहे जे तूरे हो, लाओ मोड़त धइ लेई और ले जाई कल्ले में बजारे में बेच लाई एतना, और अपन कल्ले में पैसा बगलियाई लिए, बताई बनाई घरे। तुरउआ पाई गयन कवन हिया। ये ददई है तो जवन गरहुबा उठता ही नाहीं है किया नहीं तो। अब मुड़हा उठता ही नाहीं है, अब का करी, लाओ दोनों हथवा से पकड़ के लइके जाई। कहलियो के भगवती के उठाए लई जाए, नी बहुत काटू नहीं, कतना मेहनत से तूरा गए, पेड़े पे चढ़ चढ़ और सारा नेबुआ उठाए लई गई। अब भागा बहिनी, सारा मेहनत बेकार होइ गया। एका भगवती माई नहीं हंगा ले जैसे बुढ़ावा के, सारा नेबुआ उठाए लई गई तो। हे जिज्जी राम झेकाई तो हमरे बड़ी रिस लाग है। ये मन कहा तो बुढ़वा के कला कला जाई फोड़ारी, अब मार दिए, सारा नेबुआ उठाए लई गए। जाई दो बहिनी, अपने सबके भाग मनाए है, उठाए लई गए। और दादा देखिस नहीं, नहीं तो चार गाली दिए जानी, उमरियो अपना लिहाज करत। और हाई जो बहना भरावा जाई तू रहे। चलो घरे, चली तो भैया, ओ बहिनी, हमरे सब अपने अपने घरे चीख लेन, तनी मनी चीखक रहा, अब बदन आई लई जाए का, सारा ढुआ लई गए। हमरे वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो। चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। हाँ, जब आओ भैया बहिनी लोग, अरे वीडियो पे हाँ, पहले तो शेयर कर दिया करो हमार वीडियो, और लाइक सब्सक्राइब कर दिया करो। मिला जी अगले वीडियो में, तब तक के लिए आप सबसे धन्यवाद।